बाबू, ए बाबू, यार तोसी त हम परेशान होइ गए, गोड़वा सोड़वा सीधा कइ लेते भा, तोहरे बीमारी से हम एकदम परेशान होइ गए कसम से यार। दवाई सवाई सब ऐसे लग पहुँच गया है। कहो सुमित। हाँ। बाबू का होइ गया बा? पता नहीं यार बाबू का होइ गया यार, इनके सारी जांच करा डरे यार, मान ले एको जांच बाकी नहीं है यार। हाँ। जान ले इनके हृदय जांच, फेफड़ा के जांच, का कहत ही, एक्सरे, अल्ट्रासाउंड, एमआरआई सब करा डरे यार, पूरी जांच, लेकिन इनके बीमारी के भाई कौनो पता नहीं लगा। हाँ। जान ले। ये दवाइया कैसे यार? हाँ यार, दवाइया तो रखे हैं यार। ये दवाइया तोहरे बाबू कहाँ डावत हैं? अरे यार, हमहू को नहीं पता है भाई, हमरे बाबू दवाइया कहाँ डावत हैं। अब भाई जागत होतन तो बतौतन जरूर कहाँ डाई भाई का। कैसे सुमित? हाँ भाई। किस दवाई ववाई रखे हैं, इनका का भो? अरे भाई यार, इनसे बहुत परेशान है, जान ल्या। ये यार एकदम इनके तबीयत बिगड़त चली जाती है, देखत हा बे सोवत हा, हैं? पूरी जांच करा डरे, सब चीज जांच, एको जांच बाकी नहीं, जान ले। सब करा डरे यार। सारी जांच करा डरे, लेकिन यार इनके तनिको आराम नहीं, जान ले। यार एक जांच और करा लेते हैं इनके। का? पोस्टमार्टम करा लेते हैं, सारी बीमारी पता लग जाए। यार जांच तो बहुत बढ़िया बताया। अरे नहीं कि तुम्हारा पोस्टमार्टम करावत हा, अरे करे, ई बताओ पहले, दिन भर हमार खेती करत करत गांड फाट जात है, तू ससुर पोस्टमार्टम करावत है? अरे बाबू, हम तो तोहरे चक्कर में परेशान हैं। चक्कर पर। बढ़िया बढ़िया जांच बतावत रहे। तू कहाँ से आया? तू कहाँ से आया? तू कहाँ से आया? अरे, आया है, जिंदा रहा, तुम्हारा पोस्टमार्टम करावा आया बाटी। यहाँ काम करत करत तो सब हो जाते हैं। कहत रहे सारे पढ़ लिख ले, लगिया सारे वह बखत चौदिन चौदिन। अरे राम, आई, तू ही देखाई गयो। अरे तई हरदी तेल गरमाई दे ही लगावे क्या आई? का भा ना गरमाऊ? अरे जिन गरमावा, गिरे दिन में केउ काम नहीं देता है। ओहे दलनिया में पहुँचा दे कटरी गरमाई के हम खुदे लगाई ले। आय, आय, जौन मरान मारे बा के अबे तक कल्ला दिया। इतना तो हम अपने बियाह में नहीं नाचे रहे, जवानी ना सरवा मारिस, बिगर हम डीजे के नाचे लागे। ये अब देखा न जात कौनो का।